चिंटू। हाँ भैया। एका बांध ले भैया, नाहीं तो आन्ही बौखा आए न, कुल उड़ जाए। यही हमारे तोहरे एक्कै ब्याह, यही में रहाए के बा। ऐसे जुगाड़ लगाए, ऐसे जुगाड़ लगाए के बांधा है। का भैया, का करता है दोनों जने? का प्रधान जी आ गया? अरे हम ही कहत ही। हाँ। अबकी फिर हमका देखा। कहो राजू, एक दांत देखे, अब तोहार कार्यकाल जाए वाला बा। राजू, हम सब ही मड़हा में रह गए प्रधान जी। का हम सब कॉलोनी के पात्र ना रहे राजू? इतनी हमहू सबके दे दिए होत है। हम सब न रहित कायदे से, यही में देखत है, बांध ब्यान कैसे चलावत है मड़हा। भैया, तोहार से एक नौवा लिस्ट ये नाय रहा। हाँ। ये नाते नाय कह के आए। एक आइडिया बताई, अगर आपदा में तुरंत अगर कॉलोनी ले चाहे, तो एक आइडिया बा। बताओ, कौन आइडिया बा प्रधान जी? यही मड़ैया द फूक। तब? और जल्दी तोहार कॉलोनी मिल जाए। मान ल फूक दे, इहू तो हाथ धो ले तब। अरे हम तो बाटी ने। एक फूक दे मिल जाए? हाँ, हाँ। कितना दिन मिल जाए? ज्यादा से ज्यादा एक हफ्ता के अंदर में। आपदा दिखाई उठी है, आपदा वाली। आपदा वाले में दे देबा? हाँ, हाँ, तुरंत। ठीक बा, हम अजुए फूक देबे का। ले जाओ मार। चलो ठीक, हम जाते हैं, लेकिन हमका देखा अबकी। ठीक बाटे प्रधान जी, अगर दे देता है तो एकदम तू जान ल पक्का बा तोहार। तोहार चलो ठीक बा। 12 वोट जौन बा, कुल तोहार मिली। राजू भैया अगर दे दे ही ने, तो खुले आम रह जाए। खुले आम तोरे साथे लाठी लेके टहरब राजू। तो देखा जी फूको। अजुए फूक। हाँ जी, फूक दम जाते हैं। हाँ जा प्रधान जी, जा आप जा। चल, चल, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। आओ, बैठो, बैठो भैया। बैठे, बैठे। नहीं, बैठे रहो यार, बैठे, बैठे। ठीक, प्रधान जी। प्रधान जी। बैठो। हाँ। फूक तो देहे ही। पूरा जरिए बा? हाँ, प्रधान जी। चलो, ठीक बा, ओकर फोटो उटो आज खींच लेब हम। कितनी देर में आउबे? 1 घंटा में आज फोटो खींच लेब भाई। हाँ। लेकिन थोड़ा हमका ध्यान दे रहा। अरे प्रधान जी, बनवावा कुल तोहरे ही रहे। चला ठीक बा, जा। 1 घंटा में आ जा, आ जा। जा फोटो खींच ले। आओ, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। कहो भैया। हाँ चिंटू। प्रधान फोटो ये खींच के तो लेके गए। हाँ। अब एक हफ्ता कहे रहन, एक महीना हो गया, कुछ कहे ना, ऐसे दुअरवे छोड़ गया है खटिया बिछाए के। अरे हमका रहे राजू, घर न आई हन, कहाँ होइहैं? घर ना मिली है, पंचायत भवन पास मीटिंग है, वहीं होइहैं। मीटिंग है? हाँ। चला तब वहीं देखी। चला। अरे चलिए जल्दी से लेके आओ, अधिकारी वहीं हैं पंचायत घर पे। हाँ ठीक है, ठीक है, जल्दी से लेके आओ। प्रधान नमस्कार। नमस्कार भैया। कहो प्रधान जी, एक हफ्ता कहे रहा, एक महीने ज्यादा हो, कॉलोनी जमा ना बनी। भैया देखा, हमार कार्यकाल खतम हो चुका बा। हाँ, तोहार कार्यकाल खतम हो, लेकिन हम सब कहाँ रही? एक ही मड़ई रही, वो तू नहीं बिटिया। कहो रही, जब तू जानत रहा कि हम जाए वाला बाटे, हम कुछ कह न पाए, तो का मड़हवा फुकवाए दी है? हाँ? अच्छा, जौन रहा उहो का करे तू ले ली है? बताओ तो ओका वोट दे जीते आए, तू ओकर उहे खामियाजा दिया हम सबके। राजू, का रे बा, का इतना? राजू भाई, राजू, मारे ले आए काम के है राजू तू। बतावा ता, तोरे घर में चल के रही, हाँ? तोरे घर में रही सारे, कहाँ जाई बतावा? इनका राजू कुछ पता ही नहीं आए बेटा, बिना मतलब के कहे ना आप, तब तो कहे ना फूंक दे, आपदा वाली दवाई दे भेज। आपदा वाली कॉलोनी दिवावत है सारा। चलो सारे, अबकी जीत जात बताई, अबकी सारे तोहरे खिलाफ हम लड़ा। जितने का राजू हमारे अबकी सारे जीते नहीं। गलती से वोट मांगे तो बिना मारे छोड़ब ना। अगर वोट मांगे या तो टांग एक रह नहीं जाए, तो सारा कुल देश गिन के रहे। प्रधानी खड़ा होता है। प्रधानी लड़त है सरबत।